अरे राम रे राम, जेतना वीडियो डाले रहन सब एकदम से वायरल होइ गए। अरे राम रे राम, जौन सजवक डाले रहन उ तो एकदम मिलियन पार कइ गए बाय। माने के परी बहिनी, हीरोइन वाली सारी क्वालिटी हमरे अंदर है। अरे राम रे राम, केतना जोर हमार वीडियोवा भागत बाय। लाओ ठू और रील बनाए के डाल देई, के जान केहू डायरेक्टर वायरेक्टर के नजर परि जाए तो केहू अपने हीरोइन हीरोइन महियन लइ लिए। का केहू पैदाइशी हीरोइन थोड़ो रहत है। लाओ हाली हाली एक ठो वीडियो बनाए डारी, नाहीं बूढ़ा हमरे अउते होइहैं। माँ बाप की बहुत ही लाडली थी, ससुराल में प्यार मिला ही नहीं। माँ बाप की बहुत ही प्यारी थी, ससुराल में प्यार मिला ही नहीं। मैंने ससुर का बहुत ही मान किया, कभी सास के आगे बोला ही नहीं। मैं मम्मी मम्मी करती रही, सासू ने बेटी समझा नहीं। माँ बाप की बहुत ही लाडली थी, ससुराल में प्यार मिला ही नहीं। ई तो होइ गया बहिनी एक ठो संस्कारी वीडियो। अब लाओ एक ठो दूसर बनाए ली। माही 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 मैनू छल्ला पवा दे, माही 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 मैनू छल्ला पवा दे। अब जल्दी सनी लोड कइ दी, के जान इहो मिलियन महियन चला जाए। अपलोड कइ दी? का अपलोड कइ जात है? मने हुआँ छोटकी बैठी बैठी सारा काम कइ डारिस, ओकरे बाद खाना बनावे लाग, और तू हियाँ बैठी वीडियो बनावत हो, केकरे कमाई पे इतना गुमान किहा हो? अरे अम्मा, रिसही ना परो, तनी हरिया देखो, जेतना वीडियो डाली थे सब एकदम मिलियन मिलियन व्यूज जात बा, एकदम दनादन भागत बा। तो का करी, व्यूज जात बाटे, उहे व्यूजवे लेके चाटो, जब खाए को होता तब तो थरिया भरावे पहुँच जात हो। एको दिन नाई बाटे कि लाओ डाइटिंग कइ दी। हे अम्मा, बताई, जेका हीरोइन बने के रहत है, तेका अपने हाथे गोड़े मुँह के बहुत ध्यान करे के रहत है। मान लियो, अब खाना पीना बनाई, हाथे गोड़े में कहूँ जर वर जाई। हीरोइन ना फिरोइन, हमरे घर के पतोहे केहू के आगे नाचे नाई जइहें, चुपाई मार के चलो अपन काम करो। देखो अम्मा, अबही तो हम परमिशन लीत है, हमें इतना मजबूर ना करो कि कौनो गलत कदम उठावे का पड़े। अरे माई रे माई, ते कौन गलत कदम उठाए लेबे रे? जब हम जाए कह दिहन कि हमरे घर के बिटिया पतुआ है, हीरोइन नाई बनिहे, गाँव समाज में मने हमार कवन इज्जत रहि जाई? गाँव समाज का जाए आग लागे, जब पेटे में अनाज ना रही तब केहू नाई दे दी कि लियो खाए लियो। ई नाई सोचती बूढ़ा कि हमार पतोहिया कितना लायकदार बाटे। मने नाचे गावे महियन कौन बुराई बाटे? हमार एक ठो सहेली बा बेचारी, 4 साल से स्ट्रगल करत बाटे, अबही चैनल मोनेटाइज नाई भय बाटे। आ तोहार पतुआ रातों रात स्टार बन गई है। जान लियो अम्मा, जो बड़े पर्दा पे आई गए ना, तो तोहार सबका करम किस्मत चमक जाई। चुपाई मारो, हमें तोहार कमाई नाई खाए के, हमार बेटवा कमात बाटे। चल के घर के काम में आपन जीव लगाओ, चौका बर्तन और खाना पानी करो। अरे जब तोहरे लगे इतने टाइम बाटे तो ई घर में बुलाई लियो चार ठो गेदहारन का, ट्यूशन पढ़ाओ, जिससे चार मनई भला हुए। ट्यूशन पढ़ाए के ही आपन जिंदगी एकदम बर्बाद कइ लिए, आपन टैलेंट। देखो कितना बढ़िया बढ़िया कमेंट आया है, "दीदी आप तो हीरोइन हैं, आप तो बहुत सुंदर हैं।" सोचो अम्मा, लाखों मनई हमार टैलेंट पहचानत है, लेकिन हमरे घर ही मनई हमार अड़ंगा डाले है। अरे सोचो अम्मा, अगर हम हीरोइन होइ जाब तो तोहार कितना नाव होइ जाई। जौनन गलिन जाबो सब कहिए, "वाह, हीरोइनिया के बूढ़ा जात ही।" दिमाग तो हमार खराब न करो, अब्बे हमार बेटवा आई वही से बात करित बाटे। जहाँ चार गारी पायु ना, तहाँ सोझाई जाबो। चुपाई मार के घर के काम करो, जैसे बड़की करत बा वैसे घर के काम करो। बनब तो हीरोइन, जौन मन कही तवन करब। तू के हो रोके वाली? तोहरे बेटवा के साथे हमार बियाह भया, तोहरे साथे नाई भया है। बेटवा के साथे भय बा तो जाओ भाग के वही साथे रहो, हमरे घर में नाई रहे के। अरे अम्मा, काहे नाई मानत बाटू? सबके नसीब में नाई होत है। एक बार चांस मिला बाटे, और कई लेवे दियो, नौकर चाकर सब होई जइहें जैसे हीरोइन बन जाब। माई नहीं के, हम कोढ़ियान नाई हन, हम अपने हाथे खाई लेबे, हमें नौकर के जरूरत नाई बाटे। सारा बवाल ये मोबाइल फैलाए बाटे, ये पटक के कूच देबे। एक महीना से तू बैठ के रील बनावत बाटू, सारा काम उहे बड़की पतुआ करत बाटे। चिंता ना करो, ओकरे भाई के बियाह परा बाटे, ओका पठाई दियब नैहरे। लागत है ई बुढ़िया इनसे न डोली, हम ही डोल जाइत है। हाँ, हाँ, जाओ घर के काम करो। हमहू चली बहिनी, आपन गोरू बछरुआरी करी, ना इन्हन के चक्कर में यानी हमरो बहुत अकाज होई जाई। बड़ी गर्मी बाई भाई, बहरे निकल जाओ तो जान पड़त बाटे, आग बरसत बाटे। अबहिन से ई हाल बाटे, लेकिन का करे, दुई पैसा खत्ती बहरे तो जाही परी मलकिन। लागत है हमार सैया आइ गए, चल के इनसे बात करित बाटे। ये हमार सपोर्ट खूब करत है, के जान यहूँ करे। अरे लाव रे पानी धानी, मरी गईस का? अरे मलकिनिया, ये आज तो बड़ा मेंटेन भय बाटिस। आज बहुत खुशी के बात बाटे, जनबो तो तुहू खुश होई जाबो। अरे बतइबो बतिया तब तो खुश होबा, कवन बात है? अरे हमार यूट्यूब पे दो तीन वीडियो ही 1 मिलियन से पार होई गए बाटे। अरे तो वहाँ कौन बड़ी बात बाटे, सबके वायरल हो जात है। अब्बे हम डाल दी, हमारे घंटा में वायरल हो जाई। इनके वायरल हो जाई, बानर यस मुँह लिहा। कितनी बिटिये नीक नीक कपड़ा पहिन के डालत ही तवन व्यूजवे नाहीं आवत। आ हमार एक ठो सिंपल साड़ी पहिन के वीडियो डाल दिहन, मारे व्यूज के मोबाइल भरी गए। पानी वानी नाई लाई, बहिरे से आन थका हारा, ये नाटक नौटंकी बताई जात बा। पहले हमार बात सुन लियो, तब वही लागे लइके आई पानी वानी। हाँ बताओ, जौन तोहार बात हुए सुनी। हम्मे ना हीरोइन बने के बाटे, तो यही से हम्मे बम्बई लइके चलो, हमार वही किस्मत लिखत बाटे। खिपटा सकल लइके चली ही हीरोइन बने। पहले आपन सकल देखो तो वही लागे हीरोइन बनियो। जाए के गोबरे का कंडा पाथो, उहे तोहरे बस के बाटे। हीरोइन हीरोइन बने बड़ मनई के चोचला हुए। तुहें बहुत जलन होत बाटे कि इनके वीडियो वायरल होइ गए। तुहें कौनो कदर नाहीं है हमरे टैलेंट के, बाकी बहिरे वाले बहुत कदर करत है हमरे टैलेंट के। कवन सार तोहार का ना है कदर करत बाटे? कमेंटवा पढ़ लियो, कौनो लिखे हुई बंदरिया जैसी नाचती है, राखी सावंत जैसा मुँह है। नाही सैया, बहुत मनई लिखे बाटे, तुम बहुत सुंदर हो, तुम बहुत क्यूट हो। घर के मनई नाहीं हमरे टैलेंट के कदर करत है, लेकिन बहिरे के बहुत करत है। एक जनी तोहरे माई रही, उनसे कहन तो वहू नखुना फुला के चली गई, तुहू ऐसे है। तोहरे सबका हमरे फीलिंग के कौनो कदर नाहीं है। अरे कदर काहे नाहीं है? फीलिंगियो तो अच्छी हुए के चाही, जब अंट पंट बतकही करबो तो के करी? कदर करावे बाटे तो घर के काम करो, सैतो माजो, बनाओ, कपड़ा लत्ता कुल करो, तब सब कदर करी, नाचे गाए क्यों ना करी? झाड़ू पोछा करे जाई हमार जूती, जब हमें हीरोइन बने के है तो बने के है। ई फालतू के काम के लिए हम पैदा नाहीं भए हन। नाहीं, हीरोइन नाहीं बने बाटे, गाँव हुए, शहर ना हुए, या तिनका भर छींक आ जाते तो मनई नखुना काटे तैयार हुई जात है। तू धुरखुल्ली के मेहरारू हो, तुहें ई कुल करे का जरूरत नाहीं बाटे। नाहीं सपोर्ट करबो तो दूसर रास्ता हमें निकाले के पड़ी। हमें हीरोइन बने के है तो बने के है। तोसे बात करब एकदम बेकार बा। हम जाइत बाटे खाना खाए, हाथ गोड़ धोए के, ते पानी लेके आओ ना, भाई छोटा कई के घिर्राए दिए। पानी ना, अब तुहें चार चूल्ही के आग पियाए दिए बे। हमें हीरोइन बने के है तो बने के है। देखा तो भैया, मेहरारू के भूत सवार होई गए बाटे, ई तो बहुत खराब रास्ता चुने लिए थी। एक बार सैया हमार बात मान जाओ, ओकरे बाद में जिंदगी भर हम तोहरन कहे पहिया चलबे। ठीक बाटे, एक बार बात कहियो जैसे करे को हम लइके चलब। सही एकदम कहत हो ना सैया? हाँ, हाँ, सही कहत है, ई मर्दे के जबान हुए। तो मोबाइलिया महियानी डायरेक्टर के नंबरवा फीड किहा हन, लाओ बतुआई ली। हाँ सर, मैं श्वेता बोल रही हूँ। हाँ, हाँ सर, हीरोइन बनना है तब तो आपके पास फ़ोन किया है। हाँ सर, मेरा यूट्यूब पर चैनल है, कई वीडियो वायरल हो गए हैं। हाँ, आप देखिए, आपको पता चल जाएगा। क्यूट गर्ल के नाम से मेरी आईडी बनी है। फिकर not करिंग सर, जैसा आप कहेंगे वैसा मैं करूँगी। हाँ सर, जैसा कपड़ा आप कहेंगे मैं वैसा पहनूंगी। एक बार इंटरव्यू ले लीजिए बस। हाँ, मेरे अंदर बहुत टैलेंट है। हाँ, हाँ, मैं पहुँच जाऊँगी। सैया, डायरेक्टर से बात होइ गए है, लई चलो ही लागे। देखो, एक चांस तुहें दीत बाटे, अगर वही सार तुहें नहकार दिहिन तो घरे आई के झाड़ू पोछा बर्तन कुल करे के परी। हाँ, हाँ सैया, जितना तू कहबो उतना हम करब, कब्बो हीरोइन बने का नाव न लियब। अरे हम तो जानित बा कितना टैलेंट है हमरे अंदर, हमें के नहकार पाई। सर, मैं श्वेता बोल रही हूँ। हाँ, आपसे बात हुई थी ना फोन पर। अच्छा, अच्छा, ये तुम्हारे साथ में कौन है? सर, वो मेरा, क्या बताऊं? अच्छा, तो ये तुम्हारा नौकर है। अच्छा चलो, नौकर नहीं होगा तो ड्राइवर होगा, गाड़ी से आई होगी। चलो, उसके ऊपर इतना फोकस क्या करना, अपने बारे में बताओ। अब क्या बताएं सर, हमने तो आपको बता दिया था फोन पर ही। आप जाकर यूट्यूब पर देखिए, क्यूट गर्ल के नाम से मेरा चैनल है। कल अभी एक वीडियो डाला था, 1 मिलियन से ऊपर गया है। अच्छा, अच्छा, क्यूट गर्ल। अच्छा, तो तुम इंस्टाग्राम पर भी अपना डालती हो वीडियो? हाँ सर, हाँ, इंस्टाग्राम पर मेरा 3 लाख फॉलोअर है। अच्छा, ये बताओ कि तुम्हारा गांव कौन सा है? सर, गांव का नाम तो नहीं बताऊंगी, पर बता देती हूँ, मैं गोंडा जिला से हूँ। ऐसा है सर कि मुझे जब तक काम नहीं मिलेगा, मैं कुछ नहीं बताऊंगी अपने गांव के बारे में। अच्छा श्वेता, ये बताओ कि तुम्हारे घर में कितने लोग हैं? सर, ज़्यादा घर में नहीं है आदमी, मेरी एक छोटी बहन है, मम्मी पापा हैं और मैं हूँ। ए, देखो इनका तमाशा, हीरोइन नाई बनी और ये हमें भुलाई गई, ये बतौते नहीं कि हमार बियाह भय है। अच्छा, तो इसका मतलब है कि अभी तुम शादीशुदा नहीं हो? सर, ऐसा है कि मेरे मम्मी पापा बहुत गरीब हैं, एक बार करियर सेट हो जाए फिर शादी कर लूंगी। अच्छा, ये बताओ, जो तुम रील बनाती हो, ये फिल्मी गानों पर रहता है या भोजपुरी पर? सर, जो गाने होते हैं ट्रेंडिंग में, उसी पर मैं रील बना देती हूँ। कोई ज़रूरी नहीं है कि कोई एक गाना हो। बातों से तो लग रहा है कि तुम्हारे अंदर टैलेंट कूट कूट कर भरा है। सर, इसीलिए तो मैं आई हूँ कि आप मुझे कुछ काम दे दें। देखो श्वेता, तुम कल से आना तो ये साड़ी पहनकर मत आना, जींस टॉप पहनकर आना, और जो साथ में ड्राइवर लेकर आई हो इसे भी मत लेकर आना, अकेले आना। तो सर, आपने मुझे काम दे दिया ना, अब मैं एकदम पक्का समझती हूँ। अरे, तुम एकदम टॉप की हीरोइन अब तक बन गई होती अगर पहले आई होती, काजल राघवानी, कैटरीना कैफ बन गई होती। अब एकदम तुम मेरी अगली मूवी में एकदम फिट हो। और कल से आना तो साड़ी पहनकर मत आना, जींस टॉप पहनकर आना, और जो फटीचर ड्राइवर है इसको तो मत लेकर आना, इसे देखते ही मेरा दिमाग खराब हो गया। अरे हे मलकिनिया, तैं हियाँ हमार बेइज्जती करवावे खातिर ला रही, सार कहत बा कि हम फटीचर होई। चुपाई मारे रहो सैया, बहुत बड़ा डायरेक्टर है, एक दाईं काम मिल जाए दे, ओकरे बाद तुहें काम नाई करे परी, बैठ के खायो। फटीचरे तो कहीं नहीं, फटीचर कौनो बड़ी गारी थोरो हो। अब्बा इनके सार के मारा भी मुहा उहा फूट जाई, इनके सार के हिम्मत कैसे परा कि हमें फटीचर कहत है। तो का चाहत हो कि कमवा हम ना करी, भीख मांगी हार वहार? मने का तुहें कह दीनी फटीचर, पिछवा लिखा बाटे टीचर, यानी कि तू मास्टर हो। अच्छा, तो वो सार हमें फटीचर नाई टीचर कहिन बाटे। तू अबहिन से हमसे चालबाजी करत ही, चलो घरे तब तोहार बताइत है। अरे, बड़े बड़े शहर में छोटी छोटी बात हुआ करत है, जान्यो। एक बार जहाँ हीरोइन बन गया ना, तोहरे घर भरे के किस्मत चमक जाई। क्या हुआ श्वेता, ड्राइवर से क्या बात कर रही हो? अरे सर, कोई बात नहीं था, मैं यही बता रही थी कि घर पर चलते चलते मिठाई लेते चलना, सबको बताना है कि मुझे काम मिल गया। ठीक है, तो तुम जाओ, मुझे और भी लड़कियों का ऑडिशन लेना है, सुबह 9 बजे तक पहुंच जाना। अरे पहुंच का ना जाइए, का इन्हें कुछ करे के बाटे, यह तो करे आवे के बाटे। देखो हमार टैलेंट, एक बार में हमें मूवी में काम मिल गए। अच्छा तो ई बताओ कि तू काहे ना ई बताओ इनसे कि हमार शादी भय बाटे और हम तोहार पति होई, ड्राइवर होई तोहार। अरे कहाँ हम भागी जाइत बाटे, रहे के तो बाटे तोहरे सथवे, तो तिनका झूठ बोल दिए दिया करो। तोहरे ऊपर कौन भरोसा बाय? हियाँ आवे से पहले तू मांगी के सेनुर पोंछ दियो और कुछ दिन बाद कहबो कि तोहार मर्दे मर गए बाटे, भाग जाबो। अब यही से तोहरे ऊपर गुस्सा लागत बाटे। जो हमें यह कुल करे के होत ना, तो 4 साल पहले कई लिहा होइत। सब कहत रहा कि केथू करम लायक नहीं बाटे, खपरी के पियनी अस बाटे, बानर अस मुँह बाटे। तब से कहूँ गयन, तोहरे सथवा तो परी हैं। अरे भाई, तुम लोग यहाँ खड़े होकर बातें मत करो, जाओ अपने घरे। ठीक है सर, जा रही हूँ। अच्छा चलो यहाँ से, नहीं तो अब तू बना काम बिगाड़ के छोड़बो। एखन तो यह लागत बा बड़े घर के पतुआ हुए, धीरे धीरे इन्हें लाइन पर लेके आई, तब वही लागे बताई, तब हमार किस्मत चमकी। अरे बहिनी, केका केका समझाई, काव काव समझाई, ये जान लियो कि आपन घर ही बिगड़ा जात बाटे। अरे माई, का भय, पतोहिए तोर सेवा ओवा नाई करतीन का? अरे बहिनी, वह सब सेवा करे खातिर नाई बनी ही। एक जनी दिन भर ऐंठत बैठत ही, रील बनावत ही, वन्ने हीरोइन बने के बाटे। और एक जनी बाटी, वो दिन भर काने के लगे मोबाइल चपदाए रहती, "हेलो अम्मा, हेलो बाबू, हेलो बच्ची, हेलो भैया।" इनका पता नाई कहाँ कहाँ रिश्तेदारी बाटे। अरे अम्मा सही, भौजी एक ठो वीडियो अपलोड करे रही, जान ले ओकर 1 मिलियन व्यूज गए रहा। हमरे गउँवा भरे के मनवे पूछत रहे, "तोहार भौजी हुए, तोहार भौजी हुए?" अरे अम्मा, बन जाए दियो हीरोइन, अपने घरा भरे के किस्मत चमक जाई। माई नहीं के, इनके हाल देखो, उहे वाली हाल बाटे कि जेकरे घरे गयो गावे, वही लागी बिरावे। हम इनसे अपन दुख गाइत बाटे, तो ये कहत ही बन जाए दियो हीरोइन। अबही तो वैसे भी कौनो काम धंधा नाई करत ही, हीरोइन बन जइहें तब पता नाई का करिहें। जाओ माई, जब भौजी हीरोइन बन जइहें तब कौन काम रही काम करे कहियन, नौकर चाकर लाग जइहें, और तुहूँ आराम से बैठ के खाओ, हमहू दिया करिहें, हमहू आराम से बैठ के खाब। तू बहिनी अपने घर के काम करो, दामाद जी से कह दियो कि काम धंधा हियरे। और हमहू जौन करे के बा तौन करब, अपने पतोहे से नचाइब गवाइब नाही। ओए सालिग्राम भैया के पतोह बाटी पेड़े पे चढ़ के रील बनावत ही, कौनो इज्जत बाटे उनके? जाओ माई, तू का जनी कौने दुनिया में जियत बाटियो। मने यह देखत हूँ यूट्यूब से ऐसा ही इतनी कमाई है, इतनी कमाई है कि उतना तू जिंदगी भर में न कमाए पाइबो। यक्के वीडियो जो वायरल होइ जाए माई, तो जान लो वही से किस्मत चमक जात है। अइया नहीं के रखो तू, तू सुनाई बतुआ भरे के बाटे। हम सोचन ना बिटिया हमार हो तो हमार दुख सुख बटबो, लेकिन तू पैसा के पट्टी बांध उठा है आँखी पर। ई नाई सोचतिन कि कुल किहा पर कितनी इज्जत जाई। खाना वाना बन गया भला दुलहिन, चली खाई पी। खाना वाना तो बन गया अम्मा, लेकिन ई बताओ कि हम अकेले कितना काम करी, घरे करी, बहिरे करी, काव काव कैली। और जौन तोहरे एक जनी पतोहवा बाटी, वो सुबह से गायब बाटी, और उनका मर्दो, दोनों जने गायब है। का बताई हम रनिया, उनके पीछे तो हम एकदम तबाह बाटी। बेटउआ हमार तो अबली भर हमरे कहे में रहा, नीक सूख रहा, लेकिन अब उन्हीं के पीछे उहो गाड़ी बैठाए फिरार रहा था। देखो अम्मा, यह मेरवा मा तो हम ना रहबे, यह मेर रहे को तो हमार बाँट के ऐलान कइ दियो। देखो दुलहिन, मन कहे एक मा रहो, मन कहे बाँट दियो, हम्मे ओसे मतलब नाई बाटे। हम्मे चाहे दुई रोटी तू दे दियो, चाहे दुई रोटी वही दे दिए। गोड़ धरित बाटे अम्मा, आशीर्वाद दियो। ई का रे दुलहिनिया, का होइगा जौन गोड़ धरत है? अरे हम आज इतना खुश हन अम्मा, इतना खुश हन कि का बताई। आज हमरे जिंदगी के बहुत बड़ा दिन है और हमरे आज खुशी के ठिकाना नाई बाटे, इतना हम खुश हई। कौने बात के खुशी है दुलहिन? अरे अम्मा, आज हमार जान लो 50% सिलेक्शन होइ गए बा, अब हम हीरोइन बन गए। हाँ रे अम्मा, सही कहत ही, डायरेक्टरवा कहिस कि हीरोइन बनाई दियब। कहो भैया, जब एक दाई मिनहा किहा रहन कि इन्हें हीरोइन नाई बने के बाटे, पिक्चर में काम नाई करे के बाटे, तो तू इन्हें का करे लेके गयो रहा? अरे अम्मा, जाए दे, पहले हमहू बेकार लागत रहा, लेकिन एकर बातचीत जब सुनेन हुआँ गयन, तो हमें लाग कि सही कहत बाटे, एकरे अंदर बहुत टैलेंट बाटे। अरे भैया, तुम्हें का बताई, टैलेंट है तो घर में झाड़ू पोछा करें, वह तो इनके टैलेंट हेराए जात है, और नाचे गाए के गई बाटे टैलेंट दिखावे। अब गुस्सा पड़े कौनो फायदा नाई बाटे माई, एकर सिलेक्शन होई गए बाटे, अगले महीना तक ई पिक्चर में काम करे लागी। और तनिका सोचा करो माई, जहाँ निकली तहाँ सब कही हो, देखो वाह दे हीरोइनिया बूढ़ा जात ही। जाओ बेटवा, हम तुम्हें का बताई, तोरे सब एकदम मारे हमार नाक कटाए के धई दिहो। जब तोरे सबका अपने मने वाली करे के है, तो माई का आशीर्वाद न लियो। चलो चला जाए सैया, ये सब हमरे लोग का देखे जरत ही। अब हम हीरोइन बना गयन, चलो चला जाए। हाँ रे मलकिनिया, तै सही कहत ही। चल जा, तै अपन काम कइले, और इनके काम बगलिया दिए, जब मन कही करिहे चाहे ना करिहे। देख लिहो अम्मा, घर भरे का भोगे के परी इनके कांड। हेलो, कहाँ है हो? हाँ, हम 1 घंटा से अगोरित बाटे ही राही में खड़ी। अरे काहे परेशान होत हू, हमहू आइत बाटे, सम्हारी नाई मिलत रहा, पैदरे आवत हई। देखो, जैसे तू कहे रहो वैसे हम किहे ना, सारा घरे का जेवर, मोबाइल सोबाइल सब बटोर लाए है। अब हम्मे ई धोखा ना दिहो, हीरोइन बनाए दिहो। अरे श्वेता, तू काहे परेशान होत हो? जब हम कहित बा तुम्हें टॉप का हीरोइन बनाए दियब तो बनाए दियब। अब घर परिवार तो छोड़े के परी, उनके साथे रह के थोड़ो बन पइबो। हाँ, तो यह जान लियो, हम पूरा परिवार छोड़ के आए हैं ना, हम्मे धोखा ना दिहो। अरे बिल्कुल जान लियो, एकदम सही। अब हमहू तोहरे साथे रहे, हमार भलाई है। आई गयो, कहूँ हमरे गाँव गढ़ी केउ देख लिहे तो बड़ा बवाल होइ जाई, जानियो। एक दाई हम हीरोइन बन जाई, ओकरे बाद अपने मर्दे का और पूरे परिवार का संभार लियब। अच्छा, ई बताओ कि जितना हम कहे रहे सब सामान लेके आए हो ना? भाई, हमरे पास पैसा कौड़ी नाई बाटे, तुम्हें एक दाई बम्बई ले जाए सेट कर दी, ओकरे बाद बहन पैसे पैसा हो जाई। हाँ, हाँ, सब सामान ले आई, अपनो चीज, अपने बूढ़ो के चीज, अपने जेठानो के चीज, हियाँ तक कि अपने मर्दे के मोबाइल तक नहीं छोड़े हैं, उहो उठाए लायन है। तू एक काम करो कि अब तू अपने घर का लौटी जाओ, बैग हमें मिल गए बाटे, उहे हमें चाहत रहा। अरे एह मेर ना बोलो, तोहरे चक्कर में हियाँ ना हम घर का रह गए हैं ना घाटे का। ये हीरोइन बने चली ही, अपन चेहरा देखियो बाटे कहियो शीशा महियन? शादीशुदा मेहरारू का केउ नहीं पूछत बाटे। वही यूट्यूब पर वीडियो बनाए बनाए डाला करो, कहियो किस्मत चमकी होई तो चमक जाई, नहीं भीख मांगी। छोड़ नास काटा, छोड़ हमार बैग, नहीं तो मार तोर मूड़ फूट जाई। तो छोड़ दिया बैग, यही बैग खातिर तो हमें तुम्हें इतना भड़कावे पड़ा, इतना पापड़ बेले पड़ा, हमरे जिंदगी भर के कमाई यही बाटे। अरे मोरी मैया, ई का होई गे ददई, हम अपने पूरे परिवार का धोखा दे के आए हैं, वही के सजा मिलत बाटे। देख लिहू दुलहिन, बने जात रही हीरोइन, अब बनी जाओ हीरोइन। अब जो आए ना गवा होत ना तो ये नास कटऊ कुल इहे लूट के लेके चला जाते। अरे अम्मा, तुम्हें कैसे ई कुल ददई पता चली गए, के बताई दिया? अरे बच्चा, तोहार सास होई हम, फोनो पे से बतुआत रहू तो कुल सुन लिहा रहन। हम्मा यनहू का पकड़े के रहा, यही सनी चली आन, नहीं तो तुम्हें वही न दीद घर हम। जाओ मलकिन, जब तोहार इतना हम साथ दिहन, तब तू काहे छोड़ छाड़ के चली आऊ? जब ये सार कहत रहे अकेले आओ, तब तुम्हें नहीं सोचे के रहा? अरे भैया, ई तू ही कहे कुलिया लागे, और मेहरारू कहियन कपारे पर चढ़ाओ। आ कहो मछमुंडऊ, तू बड़का डायरेक्टर बना घूमत हो, रुक जाओ, आज तोहार हम ई डायरेक्टरी झाड़ी दिए बे। तू आ रहे हो हमरे पतोहे का लूटे हियाँ फूंके, रुक जाओ, लइके भगबे रहे हो। अरे माता जी, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो, अब ऐसन गलती नहीं हुई आज के बाद महियन, जाए दियो हमें। जब तू जियत रहबो तब गलती करबो, नदी गाड़ू नहीं के दहिजरी पूत, नदी गाड़ा हैजा कटऊ, तुम्हें छोड़बे ना करब आज हम, ले, ले, दहिजरा गाड़ा ले। अरे दादा रे दादा, डायरेक्टरो ना बने पायन और पैसो ना पायन, मार गए अच्छे खूब कचरी के। अब भैया बहिनी लोग, आपो सब ऐसे सबक लियो, ऐसे बहुत बहिन बिटिया ही कि जे पैसा कौड़ी लेके अपने घर से भाग जात ही हीरोइन बने के चक्कर में। पहले अच्छे खूब नीक के जांच पड़ताल कर लिए के चाही, तब घर से कदम निकाले के चाही। भैया बहिनी, आप सबका ई वीडियो कैस लाग, एका कमेंट कइके जरूर बताए दिया जाई।